दीदी, हम इहे मम्मी से कहत रहेन है कि मम्मी हो, बंटवारा कइ दियो तीनों भाई में, आपन आपन सब जनी लइ ली, और का। कि नाहीं दीदी, कहूँ गलत कहेन? हाँ, और का, बंटवारा करही के बाटे अम्मा, अपने जियते पकई दियबू तो नीके रही, सही तो कहती बा बहिनी। हाँ बच्चा लोग, उहे हमहूँ सोचत रहेन है, नाहीं तो इन्हने कट मरी जइहें आपस में तीनहुन। हम कहत है अम्मा, तनिका बड़की भौजी कम्मई दिहु। हाँ अम्मा, ओकरे बाद जैसे देवाल घेरवाई दिहु, पार्टीशन मरवाई दिहु, तीनों जनी के तीन राही होइ जइहें, अपन आराम से कमइहें खइहें रहिहें, नहीं तो जाने दियो बड़की भौजी होशियार बाटे ई कुल में। हमहूँ इहे कहत है अम्मा से कि पार्टीशन मरवाई दियो, तीनों मिली आपन कमइहें खइहें, बड़की भौजी तनी कम्मे दिहु भाई, उनके मरद कमात हिन, आपन सबसे ढेर उ कमात है, नौकरी चाकरी वाला बाटे। आई गई सिखावे पढ़ावे वाली, यही मेर रहत ही, यही नाती जियरा जरत है इनके सबसे। और का, तोहरे सब लइ लियत जा हमार हिस्सा, का करे, हम्मे कम्मई दिए, हम्मे दियबे ना करे, ऐसे अच्छा तोहरे सब का रहे जौन रहे, रहो आराम से। का करे के जाबू अपने अपने ससुरारी, यहीं रहियो तोहरे सब, नहीं बहिनी? हम एकरे जाति कहत हई भौजी ना, अब तू गटइया में पहिने रहत हियो, हरदम देखित है, हार सोने के लटकाए रहत हियो, मने सीकड़दार, और कनवा में पहिने रहत हियो, हरदम टीका उका लगाए रहत हियो, इतना तोहरे बाटई, 10-10 ठो काने में पहिने रहत हियो। जब आवत है भैया, अरे पगार पावत है, जौने दिन आवत है, वह दिन तोहरे खातिर एक ना एक चीज जरूर लइके आवत है, नया नया चीज तू किनवावत हियो, तो उ कहूँ चला जाई, कहाँ जाई, मने का करबू इतना भौजी, तनी कम्मई लिहू, उहे हम कहत रहेन अम्मा से। उहे हमहूँ कहत हई भौजी, जाए दियो, तुही सबर मारो थोड़े, है कि नाहीं? इतने भर नाई बहिनी, इन्हें ढेर दई दीत हम, लेकिन इन्हें दियब नाई ना, इनके चलुइया नाई सही बाटे। ये हमार बिटिया आई जाती तो ये उनका गदहरन के देख देख सुखे खात ही है, ये बहुत जरत ही देख देख ना, हम दियबे नाई करब ढेर। सही बात, आज तक भौजी कौनो चीज नाई दिहिस। कलुआ करेठवा भय रहा तो कहेन भौजी एक ठो मंगलसूत्र दई दे, नाई दिहिस। और उ भय रही का बोलत है इनका बिटिया, तब्बो नाई दिहिन, कहे रहन कि भौजी दई दिहे। घर दुआर उठाई दे दियो इनके सबके, तब्बो इनके सबके नाहिए बराबर रहत कि कुछ नाई दिही। जाओ दीदी, तू काव कहती है यू? हमहू तो कहे रहे ना भौजी से, कुछु नाई दिहे, आज तक नाई दिहे, एक ठो गोड़वा के पैलवे दे दिहे, लेकिन भौजी अपने सटबे नहीं करी, दिए ही काव हमन के। अच्छा भौजी, कुछ नाई तो उहे गटइया में का दई दिहे, अपने दोनों मिले लई लियब करे बहिनी। आ लई लियो गटइया में का, बदई दीत है, बहुत जौन ललियानी हो गटइया में का, गटइया में के देख के जरत ही इनके सब, जौन चीज पहिने रहा इनके नजर में गड़ जात है इनके लोगन के। जाए दे रे दीदी, का करे मांगत है ऐसा मनइन से, जे नाई पसीजे वाला है, जानत है तब्बो नाई आदत छूटत तोरे, हाँ, नहीं को नीक नाई लागत हमरे। ना मांगत जाओ बच्चा, जौन हमरे हुई जौन उठाई के दई देबे दोनों जनी के, और केहू के देबे थोड़ी हम, हमरे केहू और नाई बाटे, तोहरे ही लोग है वो। बेटवा टटवा के थूक है, इन्होंने क्या कर समझत है, आज तक नाई समझे केहू, हमार का समझी। घरो लिख दियो बूढ़ा, घरो खाली सामान में चीज बिखे ना दियो, घरो दुआरो दई दियो, खेतो बरियो दई दियो इनके लोगन के। काहे नाई दई दियब घुघुट्टा हो, काहे नाई दई दियब, दियबे तो दई दियबे खेत बारी, यही मेर चाल रही तोहरे सबके तो दई दियबे करब, और का करब, उन्होंने के हिस्सा हुए। अब दई नाई दिए तो बूढ़ा केका धमकावत ही, हमें ना धमकाओ, हमरे वतना बाटे हम वतना कई लियबे, जानू कि ना है, तोहरे दिहे नाई होई हमरे। रहाई दियो अम्मी, हमरे सबके काहे दियबू मम्मी, हमरे सबके बहुत बाटे, वतना भगवान बहुत दिए हैं, तोहरे तीन ठो बेटवे हैं, उनके सबके दियो, हमरे सबके काहे दियबू, हमन के बाटे नहीं वतना। ये देख रे दीदी कैसन रोवत है तोर बेटा हुआ। ए भैया, हमार लाला, हमार ना रो, हमार बाबू, ए भैया, ए। चली जाती तबो दोनों जनी, कान कहाँ से आई गई लूटना लोग, लूट के लेके चली जइहें घर दुआर, इनके लोग छोड़िए नाई, ना जिए दिहे ना जीहे सकून से। अच्छा भौजी, तनी जल्दी ये खाना बनाए, हमार गिदहरवन भुखान हइन, नहीं सबेरा में सूती जइहें, उन्होंने खाहू के नहीं पौते, तनी लेट में बनावे लियो। अब बनाई दिया, खाए लियो सबेरा में, भौजी सबेरा में बनाए, बढ़िया है नहीं।